हले जिज्जी पनिया। आओ, आओ पछुवहिया, खाइ ले तहूँ दुइ ठो बैठ के। नाही जिज्जी, हमरी अड़गम कइ दिया था। अरे बसियाने पे नीक लागत है, आओ। जानत है पछुवहिया, गुलगुला सुलगुला ई जुरतिन्ना नाय नीक लागत। दूसरे दिन खा जब बसियाइ जात तब मजा आवत है। जैसे देखो, एकर मिठसवा और बढ़ जात है। तौके जौने मा सोंठ वोंठ पीस के डारा रहत, उ और नीक लागत है हमरे। खाइ लो जिज्जी ना, हम पनिया लिहे ठाढ़ी हई, तू खाइ लो झट से। हे सोंठियहवा गुलगुला, खूब बना है सोंठियहवा गुलगुला, खूब बना है। यहाँ में सवा पाव सोंठियो परा है, सोंठियहवा गुलगुला, खूब बना है। जाओ जिज्जी, ललचवाई दिहु तू तो, तो लाओ दुइ ठो हमहू खाई ली। हाँ, तो यही मारा थोड़े ढेर लइके बैठी रहन कि मान लिया केहू आइ जाए परे तो तेहू दुइ ठो पकड़ाई देबै। पनियो दुइ बाजी चिल्ला चिल्ला मांगेन, बकिर तो केहू सुना नाई तो मने तू लइके आयु। अरे चिल्ला कही भैया ललकी, ये दखिनहिया, या पछुवहिया, तनिक एक गिलास पानी लइया रे। तो उनके दुइ जनी मनो नाई सुनी तो हम सुनेन तो कहन लाओ, लिहे जाई। लइ लो, लइ लो भैया, रक्षाबंधन लइ लो हो। ए, जैसे रखौनी बिकाया है रे पछुवहिया, चल तो लइ लिया जाए, ठेलावे हुआ का, इन्हरे सस्ता दिया था। तो लेखो तो जिज्जी जल्दी चलो, नाई तो निक्का निक्का कलरिया बिकाई जाई तो वह पुरनका डिजाइनिया वाला मिली। ए हाँ, तो लौटी अठू थरिया और यही डल्लफवा पर गुलगुलवा तोप देत। और सही बात है, चल के चलो लइ लिया जाए, नाई तो नीक नीक कलर सब जनी बिछ ली है तो वह सल्लाहवा रंगा मिली। अरे जिज्जी, यहाँ ना तोपो तापो, बिलार उलार खाई ली, चल के कोठरी में धई दियो, तब अब बाद में खायो। लइ लो भैया, लइ लो, ज्यादा घरी नाय रुकब हो। लइ लो नीक नीक कलरफुल, बढ़िया बढ़िया, सस्ता सस्ता रखौनी। ए बाऊ, कहा था ढेर घरी नाय रुकब। अच्छा चलो हो। हे मनई, हे मनई, अरे रुका रहो, आई थे लियावा, हे, हे, अरे जाओ ना, हे, हे। अरे हे भला भर रुका नाय रहते, आई थे ले वही। आ जाओ, आ जाओ, झट से आ। दही जरू जात रहे। ए बड़की माई, उहे निर्भिक्षण बचा है, का लेबू? को हो मनई, इहे निर्भिक्षणवा बचा है? कैसे दिहे हो मनई रक्षाबंधन? चाही का बाऊ? अरे मने बिना चाहे केहू पूछत है। देखा, आइ गए सुंघत सुंघत झिनकू के बप्पो आज। अब जानो लाइन आए मिली मालूम इनके नाते। सोचे रहन ठेकाने ढेर कुल लइ लेबे, जाबे बाना बाना नहीं हरे। हाँ, ये कंजूसो महाराज ले वहीं दिहा ढेर। कहिया जाए भाई, यहाँ तय ठुखाली लियाओ। अरे बड़की माई, वह कुल तो डेरा मारे डारत है। न जानी कानी कहाँ सही फाटी पड़े बड़के बप्पा। हे मनई, अरे हरिया मुहा कराओ, दाम साम बताओ, सुधे देखाओ। जाओ बाऊ जाओ, हमरे लोग का ना निहारो। दखिनहा जेठान तुहा मोहान ही मुहार करो। जाओ निरहू भैया। अरे सुखवा नाई जानते, यह ठेला ठूली के लइले जानो नीक है रे। अरे जो कहूँ बढ़ने बाजारी में जाती तो मुँह से देती हम्मा मोटका। कौनो वैसन जुगाड़ लगाए कि मनई लौट के जाए ना पावे, लइ ले मोटका ओटका आज। जाओ निरहू भैया, मने हमरे बस मा है, भौजी ओजी के चलाकी के आगे हमरे लोग का चलाकी चली? अरे सार, चलइबो तब तो चली। चलो हर मुँह करो और जहाँ तक कोशिश करो यह ठेला ठुली खरीद लिया। अरे नाय, रक्षाबंधनवा तो नए जमाना के ला हो, बढ़िया रंगीन। हऊ कुल नाय ला हो, जौन चमकिलवा अमकिलवा लाग रहत रहा। ई धगवा वाला, डोरवा वाला बहुत अच्छा हुआ था। हाँ, तो आजकल यही कुल का तो फैशन है, फैशन वाला ला हो, कहो मनई। हे मनई, तो हमरे लोग के ठेकाने धइ के जायो। अब तुहा और कहूँ नाय लेके जाए, केतना पूरा चाही। हाँ, अब और माल खरीदो उरीदो तो हर हर बेचो। नए जमाना फैशनदार ला हो तो हमरे सभई लेबा जतना जनी खड़ी है। लाओ मनई, फैशनदार में से हमहू दइ दियो, यसो हमहू जाब अपने नैहरे बान्है। हो देखो हो सुखे, अरे यसो हमरे अम्मो जइहैं नैहरे बान्है हो, एनहू सौकियाइ गई देखी देखा। हाँ, वो फैशनदार ओनहू के चाही। तू सार और एक एक बात लगाए देलो तो का करे? अरे मर्दे, तो हम का करी, तुही तो कहो है बेचवाई दियो, यहीं खरीद ले नीक है, नाहीं तो कहूँ बढ़ने दुकाने गए तो और पैसा लागी। ए हाँ, होई बतिया तो भुलाए गए रहन। अच्छा चलो हर मुँह करो। भैया तनिक ठेकाने लगाए दो तो हमहू लइ ली, हमरे चार भाई हैं, हमहू यसो जाब बान्है। हाँ, जब फैशनदार है तो तुही से लइ ली, अब कौन फायदा है बाहरे जाके लियो। हे भैया, अब तोहरे लोग तनिक रुका रहो ना, पहिले इनके लोग लेडीज वहाँ लइ लेवे दियो, तब अब तोहरे दू जने लिहो। हे झिनकू के बप्पा, अरे यहाँ काउ खड़ा हो मेहरारून मा, जाते नहीं खेते ओते को टहरिया, देखियो साँड़ वाड़ ना चरत हो धान वान। देख सुखुआ, मटकी लगावत ही अपन बुद्धि। हे, काहे हमार गहकी हर बार पठवत हियो? तोहरे लोग लइ लो तो अब जौन बची उनके लोग लीहैं। चुपाई मारो मनई, तू तो औरा। अरे बाऊ, हमरे ही खानदाने क हो, टरकावा चाहत ही कि टरक जाए तो अपने मन से एक ट्रक खरीद ली। अब्बा जब खरीदे लगिहैं तो ठेला वाला कम परि जाई। हाँ, तो उ तो हम जनता है, तू रखवहिन नाते खड़ा हो। अब हम तोहरे मुराहिन लेब ढेर, हम तहार मुराही झार लेबे ना जानो। ऐसे परसलिया खरीद दिहे रहे रखौनी, जितना भाई है तै ठू खाली गिन के। ओकरे बाद गएन और भाई भतीजा, आओ बहिनी मोटका का हाल चाल, और बहिनी मोटका का हाल चाल, नैहरे में हमार नाक कट के हमरे रखौनी कम परि गए। उन्हों लोग के बांध दिए हुए गाँव घड़ी भाई पटीदार रहे तो और पैसा पाइत हम। ये तो मोटकी इतना जुगाड़ लगाई, तो लइ ले मोटकी, जब तोर फायदा होई गाँव गड़िंग बन में। लइ लो भौजी, लइ लो, तब तो निरहू भैया का फायदा ही रही। मने हाँ, जब गाँव गड़ी भाई पटीदार के बनिया, तो फायदा रहबे करी। अब पैसा जेकरे हाथे में मनई तेका पहिले दइ दियो, और जेकरे हाथे में पैसा नाहीं है, तेका जान लेते उधारे करी। ओ देखो, ई तू कैसे जान गई हो कोयली देवी कि केहू के हाथे में पैसा नाहीं है? अरे केहू हाथे में लिए है, केहू ब्लाउज में धरे है, केहू साया में खोसे है। अरे बाबू, दखिना, भौजी के जेठानी और हलब्बी ही। मने बताओ, ब्लाउज में खोस खोस खड़ी हैं और साया में। भैया, हमें चार ठौरा दे दो, चार ठौरा से ज्यादा नाहीं चाहिए, अपने ही भाई लोग के बान्हब। अब के केका बन्हबू, यसे हमसे मतलब नाहीं है, गिनती में गिन गिन लइ लियो। लाओ भैया, 45 ठौरा दइ दियो, फिर जौन घटी वटी तौन राही में लइ लियो। अरे होत अखरिया सुख हुई मोटकी 45 ठूली। मोटका हम पैसा वैसा नाहीं धरे हई। और राही वाही में तो कतई नाहीं हम रुकब, चाहे जौन होइ जाए। ओतना हमहू के चाही मनई, जितना हमरे जीजी लीहैं। और हमहू का साल भरे पर बरिस भर मा कहूँ आवत है रखौनी का दिन, तो जब समनवा आई तो एक बांध दिया। अले ये और होशियार निकरी हो सुखे। ललका जही समनवा परी तही बांध दिया, चाहे बपवे रहे तो का। अरे लुटाई के नाते जाबे करिहैं नैहरे सब जनी। हे मनई, तब ऐसन करो कि जब वो राही मा नाई रुकिहैं, यहीं धिरई दीन हमें, तो तू हमें 50 ठौरा दे दे तो। ऐसन है ना मोटको, जितना तू मांगत ही उतना तो वह अपने ठेलवा पर नाई धरे हैं। लइ लो तू उनका पूरा ठेलवा है। हाँ तो ले तो लेबा कर। अरे मने बौरान है, एक जनी पूरा ठेलवा दे दिया भाई। जैसा कह दे तू। अच्छा हम मनई जैसे वह बोलत है तैसे उनसे हम बोली थे, का बीच में तू चिटके लागत हो? तुहन देस मतलब है तू दियो। लाओ मनई 10 ठौरा हम दे दियो, तो अपन जब 50 ठो, 40 ठो चाहत है, 45 ठो तेका दियो। हाँ, जे थोड़ा चाहत है पहले तेका तेका दे दियो। चार ठौरा हम चाही, हमहू पहले दे दियो। जितना बड़की जिज्जी का और हमरे देवरानी दखिनहा का देबो और ललका जिज्जी के देबो, उतना हमहू दे दियो। अरे सावन से भादो दूबर नाय है सुखे। देखी देखा पाप, देखी देखा पुण्य, वह कुआं में कूदिहैं तो सभे कूदी। अरे भैया, कहो ना, जो कुछ खरीदे लागे इनके लोग तो और मौज आवत है। हाँ, हाँ, तो यह मौज लेवे करती ठाड़ा है। लाओ मनई दियो। ए सुखुआ, ऐसन कुछ तिगड़म लगाओ कि मोटकी खरीदबे ना करे, और जब राही में लइके जाब, तब तक आधा जाई बिकाए, और निर्बिच्छन छुट्टा छिरिंगन रही, और पैसा वैसा कम करा के लेवाए देबा मोटकी का, कुछ लेब, कुछ नाही निकुअर कइ देबे, और नाही तो वह 50 ठौरा खरीदी। अब बाबू हम काव कही, पहले तू कहो तो पिछवा हमहू टियाई दियब तनिक भर। अरे मोटका ढेर खुश ना रहो, चार दिन तोहरे लोग के भाई के हाथे में पानी परी, बस ई सर के गिरी जाई। अरे ऐसन कुछ करो, रेशम के लियो मजबूत, जौन साल भर सरे ना। ए, कहो मनई, ई चार दिन में सर के गिर जाई हो, तब बाऊ नाई लेबा हम। हाँ दादा, तब के ली? हमहू नाई चाही। तो हमरे दिमगवा में नाई है कि मनई से पूछ ली कि ऐसा ना हो चार दिन पानी परे सरी जा। सही बात है, हमहू नाई लेब तब बाऊ। हाँ, तो एका जान लियो, खाली देखे में डेंटिंग पेंटिंग इतना करा है, बाहर से सुंदर, सड़ा हुआ अंदर। का बाऊ, कहाँ से फाटि परा रहे हो हमरे पेट पे लात मारे करती तोरे लोग? मर्दे लइका भाग जाई, मेहररुए बड़ी होशियार ही। अगले साल जो अइबो गौवा में केहू के और देबो बेचबो, तो वहीं पहुँच के वरहन दीहैं और तोहार करियर बर्बाद होइ जाई। फिर यह गाँव में तू हला लायक नाहीं रहबो, पूरे गाँव मेहरारू झोंझो झोंझो तोहार करिया नोच डरिहैं। अब बाऊ ऐसन बात है तो हम जात है, सही कहो। सुखुआ, जब तक कि मनैया चले, इससे पहले हमरे लोग भाग चली, नाहीं मोटकी कही तोहरे नाते नाहीं लेवे पाए रहन। आओ चलो चली चौराहा पर, अब तहार काम बनि गया है। चली कहे दू ठो समोसा और एक कप चाय पियाओ। चलो सार, तू और घाटा लगइबो। आओ हाली। चलो चलो, आइ गए। अरे दादा रे, अब तो वो डोले। मनई हो, अच्छा ई बताओ कि सरा घुलक गारंटी लेत हो? अगर बाऊ सरी घुली तो सही बात है, आधा पैसा उधार कइ देब हमरे लोग और भाई लगे फोन लगा के पूछ ले, भैया, भैया रखौनिया अभी हथवा में टिका है? जब कह दिया हाँ, तो दोबारा आयो, पूरा पैसा, चाहे गंगा उठवा ले, चाहे जौन किरिया खवा ले, जुर्तिन नहीं दिया। या भागी जाओ यहाँ से, हम्मै तोहरे लोग का देही के ना है, हम जात हई दूसरे ठाई। जाओ, जहाँ देखाई तहाँ लइ लिहो। जाओ, जाओ, तू जाओ, के तहार लेबे करी। देखे मा तो नीक देखात है। अरे भली भइल तो लेतिउ, नहीं तो के तुहर रोके, हम तो बाऊ नाई लेब। हम तो बाऊ नाई लेब, कत्तई राही में जाब तो लई लेब। बाहर से सुन्नर, सड़ा हुआ अन्नर। भाग ली यहाँ से बाऊ, नाई मेहररू पूरे गाँव गोहार लगाए दिहा, बाहर से सुंदर, सड़ा हुआ अंदर। चलो, चलो, हटो, राही छोड़ो, जाए दो हम्मै। चल रिया कोइली, के अनकर राह रोके है। हाँ, जाते नहीं। चलो हो ललका जीजी, छोड़ो रहिया, जाए दो। चलो दादा, लेहू के बदा नाई भी सोचे रहन, मर्दी मर्दा नाई, अपने मन के लिया जाई। आ चलो रे, बहुत मिली, का करे खाए।